अरे बाप रे बाप, देखा तो एक हफ्ता नाहीं आएन, पूरे सारे गाँव वाले गंध मचाई धई दीनी। अब सेटरिंग वाले यहाँ पे चार बात उन्हों देहैं कि भैया इतना गंध और परा, हम बताओ कहाँ सेटरिंग लगाई। अब जाई मजूर हेर के लेके आई, तब का साफ सफाई करवाई। वो अरे भैया। नमस्ते काका। नमस्ते भैया, कहाँ रहे हो? काका, प्रधानो तो हमार जीव का जान है यार। कौनो प्रधान से केहू के जीव खुश होत है का? बताओ, तू ही कचाने तो का कचाने भैया, हमहू बहुत कचान हन यार। बताओ का काम रहा जौन ओकरे लगे गयो तू? काम ही रहा, एक ठो काम सौंपे ना, तो उ ना कह पावत है कि ना हम कराई न पाइबे और ना कराई देत है। तो हमें कौनो ऐसन उपाय बताओ कि उ काम हमार निपट जाए। कौन उपाय बताई भैया, हम खुद बाझान ओकरे चक्कर में, हमारे काम नहीं कराई पाई शायद लोग, तो हम तोहार का बताई भैया, कौन हल बताई तू का हम? अरे यार, तू तो घुच्छवा संभारे रहत रहे हो। तोहार दिमाग उमाग खराब है या? 50,000 रुपया मांगे ना सारे कि भैया दे दो, तनी छता ढलाई ली, ना हाँ है भरत है, ना इनकारे करत है। तो ऐसे थोड़ी तुम्हें 50,000 दे दी यार। तू ही कहा तो कि तू उनके कितना खास मनई हो, और जब वो हमार ना करिहें तो तोहर करिहें। अरे कुल तो कुल छोड़ो यार, ये का बनवाओ से पहले कहेन रहा भैया तू कॉलोनी देवाई दियो। अगर लड़का पैसा ना दिहा होत ना तो ये ना बन पावत भैया। अब देखो इतना बन के खड़ा हो गया, लेकिन अभी उनके कॉलोनी ना पास कराए पाइन हुआ है। बताओ सार, इतना नीच निकरा जात है प्रधान। वही चौराहा तुम्हें बतवात रहे कि तोहरे लगा जाई, तू ही कौनो राय देबो। तब भैया हमें कुछ समय दियो। देखो अभी तो हमारे खोपड़े खराब, हम सेटरिंग वाले का कह के आए रहे ना, अभी तक दिखाई नहीं पड़े। देखो 6 महीने के समय प्रधान का दिया नहीं, तो 6 दिन के समय तुहूँ ले लियो, अगर करवा ले जाओ तो। अरे हाँ, तो रुक जाओ, पहले बतिया करे दियो मिलके भैया, वैसे हमें। तो मिलके बतिया कर लियो। ठीक है, तो अभी हम जाई देखी कि हमारे लेबर लोग कहाँ रह गए, तब हम मौका पाई तो तुम्हें बताई। अरे मौका निकाल लो हमरे कमवा खरती। अरे ये जरूरी है यार कि तोहार काम जरूरी है भैया, का बताओ? जरूरी तो हमरे कमवा रहा। चलो भैया, तो पहले तोहरे कराई दी, चलो। लेकिन एक सेकंड। हेलो। हेलो। जी बोलिए। आप घिसियावन डीहवा के प्रधान बोल रहे हैं? हाँ भैया, घिसियावन डीह से प्रधान ही बोल रहा हूँ, बताइए क्या काम है आप? मैं भुलावन ब्लॉक से बीडीओ बोल रहा हूँ। ओ सर, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। बताइए, बताइए सर। बताइए प्रधान जी। जी, जी, बोलिए। कि सरकार के द्वारा जितनी भी व्यवस्थाएं जनता को दी गई हैं, क्या आपके द्वारा जनता को दिया गया? हाँ, हाँ, हाँ सर, हाँ सर, सब दिए हैं, जितना आया सरकारी को, क्या बोलते हैं उसको, वो सब दे दिए हैं हम। ये एक मिनट, जैसे कॉलोनी हो गया, शौचालय हो गया और 60 साल पेंशन हो गया, ये सब मतलब आपके द्वारा दिया गया अपने जनता को? जी, जी, जी सर, सब दे दिए, सब दे दिए सर। सोच लीजिए प्रधान जी, नहीं हम जांच पे आएंगे, अगर कहीं पकड़े गए तो फिर बहुत बुरा होगा आपके साथ। नहीं, नहीं, नहीं सर, ऐसे कोई बात नहीं सर, आइए, बिल्कुल आइए आप। हम सब जितना भी जांच वो आया है, क्या बोलते हैं, वो सब दे दिए हैं हम। नहीं तो आपकी आवाज फंस क्यों रही है प्रधान जी इतना? ऐसा कोई बात नहीं सर, गाड़ी चला रहे हैं ना, गाड़ी चला रहे हैं हम। अच्छा, अच्छा, ठीक है, तो कल मैं आपके ग्राम सभा में आ रहा हूँ और आप चल करके अपने साथ मुझको अपना काम दिखाइए कि सर, मैंने यह काम जो है जनता को दिया है। बिल्कुल सर, बिल्कुल हम दिखाएंगे सर, आइए आप। ओके, तो कल कहीं जाइएगा ना? ठीक है सर, ठीक है, नहीं जाएंगे कल हम, आइए। ठीक है, ओके। बिल्कुल सर। बाप रे बाप, अब गाँड़ फारी हमार। साला 5 साल में कोनो काम विकास नहीं किहन, तो कैसे हम बची अब? चली लालटेनों के लगे पहले हम। अरे यार, मूंद दिन लड़के लोग एका जान जा टीलो बनाए बनाए खेल ले हैं, सब नाश कर दे हैं। काका, जय सिया राम। जय राम भैया, जय राम। प्रधान जी, का हाल है हो? बहुत हड़बड़ान हो। काका, हाल चाल तो ठीक है। हाँ। और नाहीं ठीक बाटे। मने का होई गा भैया, घर सब ठीक ठाक है? घर परिवार काका सब ठीक ठाक है, बढ़िया है। तब का होई गा हो? लेकिन मूड़े बहुत बड़ा विपदा फाट पड़ा। अरे, केस विपद फाट पड़ा, बतइबो कुछ आराम से। काल बीडीओ साहब जांच में आवत बाटे। अच्छा, अच्छा। हाँ। ब्लाक से? ब्लाक से, हाँ। तब यार, एमहन चिंता वाली कौन बात ही? आवत हैं तो भैया जांच कराई दियो। अरे काका, एमहन चिंता वाली तो बात बा। ई का हो? तू जानत हो ना, 5 साल जीते प्रधानी हमें होई गवा। वो तो हम जनते हैं यार, बतिया का है, साफ साफ बताओ भैया। 5 साल में हम वादा कितना किए रहन, केहू कह पाएन, जितना भय अपने खाएन हम। अरे तो ठीक है, कम से कम अपना खायो, लेकिन मोटाने नाई भयवा। ऊ बात ना है काका। हाँ। अब जांच में आवत केहू काम धाम किए ना है, ऐसा ना हमें सस्पेंड कर दे प्रधानिया से। वो तो अब की वैसो तो हो जाबो भैया, गाँव वाले बहुत काका, ये ना कहो ई। कौनो में संभारो। अरे तो हम काव संभारी भैया, वही में करम किहा हो तू। मने एक बात बताओ, पूरे ग्राम सभा में अपने एक ठो ईंटा धराए हो कहूँ? हाँ, धराए तो नाहीं काका, बात सही है। अरे कहूँ धराए होते तो चलो हम कोई के हाथ गोड़ जोड़ ली भैया कि चलो प्रधान के भाई सहायक में खड़ा होइ जाओ। चलो काका, उ सब हटाओ, कुल मिला के अइहैं बीडीओ साहब तो झूठ ऊठ बोल देउ, कहते आवास मिल गया है, लेटरिन बाथरूम बन के क्लियर होइ गया है। तो बाबू ऐसन है, देखो, ऐसा है कि जनता इतना चूतिया है नहीं, और देखो भैया सस्ता में झूठ बोलिहैं नहीं। अगर रुपया पैसा कुछ खर्च करो तब तो जाई हाथ गोड़ जोड़ी भैया, और नाहीं फिर जाओ तो हमहू जानी थे कि भैया बहुत प्रधान गए हैं जेल के चक्की पीसे। अरे काका, ऐसा कुछ ना कहो, कुल मिला के तोहरे ऊपर डिपेंड है काका, कुछ तू संभाल लियो खाली बस, झूठ बोल देउ हमें कती। अरे प्रधान जी बौरान हो एकदम से यार। अरे गुस्सा का काका, प्रधानिया जीते के बाद तोहरे पहले सुनवाई करब हम। हमार तो ना सुनवाई करो प्रधान जी, लेकिन एक बात बताओ, हम कौन मुँह लइके जाई जनता के लगे भाई, हमें कहिहैं चला आयो। तब काका बताओ का करी हम? तब प्रधान जी देखो भाई, हमार बात अगर मानो तब तो हम जाबे। बताओ काका। देखो इतना यार सब लूट लाट के धरे हो बैंक में यहाँ। कहूँ कुछू ना है काका। तो मने कुल का किहो इतना इतना भैया आवा सरकार के ऊपर से ना, कुल खाए के उड़ाए दिहो। हाँ काका, उड़ाए देबे के जान लो इसे। अरे तू बहुत बड़ा नकटा प्रधान ठहरे हो। हम यस नाई जानत रहन कि हम केकर साथ देत है, इतना घटिया प्रधान निकरी हो। अब चाहे जौन कहो काका, कर गिरे बाटे। एक घर के पीछे अगर 20-20 हजार रुपया दियो, तब तो जाई भैया सबके हाथ गोड़ जोड़ी, नहीं तो भैया हम माफ करो प्रधान जी। 20,000 काका ढेर ना हो जाई? ढेर हो जाई? मने एक एक कॉलोनी के रुपया 3-3, 4-4 लाख रुपया आवा सब धई लिहो भाई, तो 20,000 ढेर लागत है हो। ठीक बा काका, हम देबे सब करबे। और सुनो, नेपालियो के एक काम नहीं कराए पाओ, कोनो काम कहे रहा, आवा ना हमरे लगा, लेकिन हम कहो तो उसे कहन नहीं। हाँ काका, ई बात तो सही है, वहू लगा हम जाइत बाटे। जाओ। हाथ गोड़ जोड़ब। कुछ ना होई, कुछ ना होई, सब यह कहिहैं जाओ, काका के लगे चला जाओ, वहीं से कुल कह दियो, कह दिए। तो काका वही तो तोरे सहारे हम आए बाटे। हाँ, कि जौन करबो तो तोही से होई। यार भैया, या तो अपने दिमाग लगा लियो, या तो हमें अपन लगावे दियो। बिल्कुल, बिल्कुल लगाओ काका। तो ये घर के पीछे 20,000 रुपया दिए का औकात हो तो बताओ, जाई घरे घरे हम गोड़ हाथ पकड़ी तुम्हें खातिर, नहीं तो भैया हमें फुर्सत देबे, नहीं। देबे काका, हम देबे। तो जाओ निकाल लो भैया, पहले जब हमरे जेबी में धई देबो तब भैया हम जाबे ना, बीच जाबे नहीं। ठीक काका, ठीक, हम लेके आई थे। हाँ, जब फंस गए हो तब तो लइबे ही करबो, तो काहे ना भैया, इमा हम फायदा उठाए दी तोहार। तू बहुत चतुर हो ना प्रधान जी। एक हफ्ता से कोतवाली का चक्कर काटित है, एक काम हमार हुअत नाय। और प्रधान का कौनो काम सौंप दियो तो उनके तो पल्ले नाय परत है कि मौजक काम करावे के चाही कि नाय। कुल जौन आवत है काम सब खाए के बैठ जात है। नेपाली भैया नमस्कार। नमस्कार प्रधान जी। और का हाल है भैया? हाल वाल बहुत बढ़िया है, अपने बताओ। हमरो भैया सब ठीक है ठाक है, इसे तोहार याद आवा तो हम चला आए इसे। याद ना होई, कौनो राज होई तब आए होए। अब जौन समझ लियो। थोड़ा काम से तोहे लगा रहे हम। और कब उनमें रहबे करबो? सुनो ई, कल बीडीओ साहब जांच में आवत है। हाँ। तो 5 साल के कार्यकाल में कोनो काम किहे ना हम। कुल खाई गयो। हाँ, जौन कुछ है तौन खा लेन भाई, झूठ काहे बोली? तोहरो कुछ काम पेंडिंग में डाला बाटे ना किहन। पेंडिंग में कि करवाई नहीं पहुंचो? हाँ, वो है भैया, नहीं करवा पान। तो कल हमें कहती थी तू झूठ बोल दियो। झूठ तो हम जिंदगी में कब्बो ना बोले। अरे बोल दियो भैया, तू जौन कहबो तौन हम कह डरबो तुम्हें कहती हम। ऐसे का कह डरबो यार, सरकार जौन दिए थे वह नहीं करवाई पहुंचे हो। सुनो पहले, कल तुम्हें तने खाली काहे है, अगर पूछिए लेटरिन बाथरूम तोहार बन गवा है तो बता दियो हाँ बन गए, कहीं आवास पास हो गवा है, मिला तुम्हें आवास तो हाँ मिल गवा है, घर द्वार बन गए बढ़िया से, इतना खाली कह दियो बस। हाँ तो इतना हम कह देबे तो हमार का फायदा है? तोहार फायदा ये होई, कल बीडीओ साहब का जाए दियो, वो कह रहे एक हफ्ता के बाद तोहार जौन आवास पेंडिंग में डाला है ना, तुम्हें मिल जाई। मिल जाई? तो सुना था दू ठो बकरी हेराई गई ना। हाँ, हेराई तो गई नहीं। हाँ, उन ना मिली तो हम पहले लग से लाइके तुम्हें दिया भाई, ठीक है? पक्का है ना? पक्का गारंटी साथ नेपाली भैया। ठीक है, तनी लालटेन काका से मिल ली। हाँ, मिल लियो, लेकिन भैया याद रखे रहो, ठीक है? ठीक, ठीक। हाँ, ठीक है, नमस्कार। नमस्कार। अरे का करी हम, का न करी, हम तो एकदम कचान जाइत है भाई। देखो, पता नहीं कौन बिया ससुर दे दिहिन, आधा जाम आधा जम्बे नहीं कीन, और खरीदे जाओ तो कहिया 1600 रुपया किलो है भैया, नंबर 1 बिया है। अब बताओ, चाटी का हम लइके? अरे, तुम्हें कहाँ कहाँ नहीं हेरन यार? अरे भैया, जहाँ हेरबो तब्बे पइबो। अभी बताओ, अब की लेहवा आधा बेच के खाई गयो कहाँ? नहीं जान पायो भैया, अब देखत हो, आधा यस जाम है, आधा जम्बे नहीं कीन है। बिया जानो कै रुपया में दिहिन रहा? 1600 रुपया किलो। हाँ, तो आधा किलो लाए होई। अरे मर्दे, जामे तो चाही कि हम बोइबे नहीं किहन ऐसी हो। तब जहाँ बोयो तहाँ जामे, जहाँ नहीं बोयो अरे यार, छोड़ो, दिमाग ना खराब करो, काम बताओ। ऊ परधनवा रहा हमरे लगा। का कहत रहा? अब तो कहत रहा कि एक ठो झूठ बोल दियो हमरे लिए, हाथ गोड़ जोड़त रहा। तो का कह दो कि हाँ बोल देबे? यका तो कहन नाहीं है। इतना ससुर कछुआए हैं और कौनो बात कहिहैं तो मानेउ ना, एका बताए देते जौन हम कहा वो है भर किहो। तो उन्हें तो हम इतना कह आए हैं कि हम ठीक है बोल देब, लेकिन लालटेन भाई से समझ ली, लालटेन काका से तब बताई। अरे यार, तब तो ऊ कहबे करी कि काका मना कइ दिहिन होई, तब नेपाली नाई झूठ बोले है। तुहैं काहे से भैया हमारा को काम कराए पायो? नाई तो अब की कहिस ही खाली एक झूठ बोल दियो और काम तोहार एक न बकदी। तब फलाने के लगा का करे आए हो, तब जाओ, जब कहिस ही तब जाओ कराओ, वही से झूठ बोलो। तब तू भड़काओ ना, वह तुमसे समझे आए रहे। तब का, जब कुल चीजिया पहले गाए आए तो आए हमसे समझे। अब का बताई, वो बहुत गोड़े हाथे गिरत रहा तो हम कहन कहि दी। हाँ, हाँ, खुश होइ गए होई कि प्रधान जी हुए हमार गोड़वा पकड़ लिहिन, बस एकदम गदगद होइ गए हो। अरे वो काऊ कही। हमार मानो, अगर मीटिंग ना हुए तो अक्को झूठ बोले के ना है। चलो, वैसे कहि दियो, इहो के तोड़ हमरे लगे है, ठीक है, मौके पर फिर मिली, तब वो कहि दियो, हाँ, हाँ, बाबू बोल देबे, लेकिन एका जाने रहो, हमार कमवा करावे के पड़ी। और अब की जानत हो, ने प्रधानी रहे खाई नहीं, दूसरे प्रधान बनावा जाई, तो इनसे गरज हमार लगबे न करी। तो मिटाई दिया जाए। सुनो ससुरो, जैसे हम कही वैसे ही करो। ठीक। आश्वासन दिहा रहा वैसे कि हाँ प्रधान जी, हाँ प्रधान जी, जैसे साहेब आवे। हाँ। ठीक, और जैसे तुहसे पूछे लागे, कहि दियो, हाँ साहेब, बात तो खैर सही है, प्रधान जी इतना नीक हैं कि ओका यस लागे, प्रधान जी इतना नीक हैं साहेब कि आज तलुक इतना काम आवा, लेकिन साहेब, अक्को काम मिला नाहीं हमें सबका। सही कहो, यही मेर ओकरे साथे करे, ऐसे तो करत है बलाई मोहरवा पा। सुनो, हम कहन है 20,000 रुपया घराही दियो तो जाई हम हाथ गोड़ जोड़े, अगर रुपया दे दे हैं, ठीक है, तब तो अपने में बांट लीन जाई, और नाई दे हैं तब वो सच बोले के नाई है भैया। दे दी है तब वो झूठ बोले के है, और नाई दी है तब वो झूठे बोले के है। हाँ, हाँ, अब ही समझ पायो। तब ठीक है, ऐसे टरकावत है कि तहार कब्जा लाग गए, जारी होइ गए। ये सारे प्रधानिन का होए आदत, ठीक है, और मूड़ ना चाटो भैया। एक तो देखो हम लाही खेत देके वैसे झुराई गए हैं, अब तोहरे सब और पकाओ ना। छोड़ो एका कुल यार, चलो चाय पी के आवा जाई। अरे यार, वह हम कहे जात रहन दोस्त, हमरे मुँह के बात छोड़ लिहो नेपाली, चलो हो मर्दे। चलो। चलन सरवा। हाँ भैया। नए नगर बजरिया में पहलवानी होत, चलबे देखे? चलो। चल देख आवा जाए तो। नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते भैया। चौंकत काहे हो, मने हमार चेहरवा कौनो डरावना लागत है? अरे भगवान, यो तो चौंका ही पड़ गए। अरे तो भैया जात रहन चाय पिए हमरे सभे। चाय पिए? हमें पी के चला आओगे काका, प्रधनवा मिला रहा। काव कहत रहा हो, काव कहत रहा? कह रहा कि झूठ बोल दियो। झूठ बोल दियो? हाँ। अब सार के समझ में आवा, अब ये गाँव गाँव घरे घरे जात हैं कि भैया झूठ बोल दियो। अरे बीडीओ साहेब तो आवत हैं। गोड़ो पकड़े रहा। अरे अब उ कुल पकड़ी, कुल पकड़ी बाबू। गोलियो पकड़ी, गोलियो। काहे सुना, अब ओकर कोर है दबा। हाँ। सार 5 साल मा को काम कराइस ना, बीडीओ साहेब आवत हैं जाँच में है, ठीक है। अब ये छटपट छटपट करत हैं, सबके तेल लगावत हैं बाबू। तेल लगावत हैं। लेकिन सुनो, हाँ। वही जवन कहिन, जवन कहिन, हाँ। ठीक है? हाँ। तो बताओ, झूठ बोलबो? नाही काका। नाही काका, जौन तू कहबो, उहे हम उहे वही काका। तो असो देखो भैया, इन्हें प्रधानी राखे खैना है, उन्हें खातिर झूठ बोलेउ ना। ठीक है काका, तू जवन कहबो तौने भर वही। हाँ तो ठीक है, अगर हमार बात मानत हो तो उनसे इतना कह दो कि हाँ, हाँ, प्रधान जी हम झूठ बोल देब, लेकिन जब बीडीओ साहब अइहैं, जाँच में अइहैं, हाँ। तो सीधा भैया बताई दियो कि बाबू, हाँ। ऐसन कौनो चीज ना है कि जौन प्रधान को काम कराए हुए गाँव। ए, चलो टाइम ठीक है काका, अब हमहू चली तो पहलवानी होते जाती। अरे समझाई दी हो। हाँ, समझाए ना, इन्हें सबका नहीं दिखाते। पहलवानी होते अपने बजरिया में। अरे यार, तब चलो, हमहू आई थे चाय पी के देखे हो। चली तो काका तो हमरे। ठीक, ठीक भैया, ठीक। फराड है कुल हो। हेलो, हाँ प्रधान जी, हाँ, ये आपके गांव के बगल जो रोड है ना, वहीं पे खड़े हैं, आ जाओ यहाँ पे। नमस्ते साहब। नमस्ते। तुम ही हो इस गांव के प्रधान? हाँ साहब, हम ही गांव प्रधान होई। अच्छा। हाँ, बताओ जे। तो चले गांव में? साहेब, गाँव में का जाओ, बड़ा लेवा कीचड़ है ना, जो हम तो कहते यहीं बतुआ ली, जो बतुआ को। तो आपसे क्या बात करें, हमें तो देखना होगा क्या क्या काम आपने करवाया गांव वालों के लिए। अरे साहेब, कुछ ना देखो, जितना सब सरकारी के काम आवा रहा, सब काम दुरुस्त है, रोड खड़ंजा सब दुरुस्त है, बन चुका है, आवास वास गाँव सब पाए रहे, सब बन चुन के रेडी है। हम आपके कहने से कैसे मान लें यार, हमें तो पूरा गांव देखना होगा ना। ठीक है साहब, तुम्हें यकीन ना होता है तो हमारे गाँव जे जे मेन मेन है उन्हें बुला लेते बाटे यहीं। Main main? हाँ। हाँ, मतलब आप लोगों को सिखा के आए ना कि बीडीओ साहब आ रहे हैं, आप चलना वहाँ पे ये बात कर देना। अरे साहब, ऐसा कौनो बात नहीं, ठीक है, हम लगा फोन लागे बुलाए बाटे, ठीक है। हेलो, हाँ काका, अरे हम कहत रहे ना कि बीडीओ साहब आए, तो तनी चला उधर रोड तो। हाँ, हाँ, साइलेंसर का, उन्हें हाईटेक का, अपना, उन्हें नेपाली का, सब चलाओ यहीं। हाँ, ठीक है, ठीक, आओ। प्रधान जी, ये बताइए, हम बेवकूफ दिख रहे हैं, इतनी धूप में खड़े हैं? अरे साहब, गुस्सात का हो? चाचा हमरे उते हुइहैं, काहे परेशान हो? तो तुम्हारे चाचा को यहाँ किसने बुलाया है? गांव वालों को मैं कहा है। हाँ, वो नहीं, गाँव काका लागत है पटीदारी का। वहाँ देखो, आवत है, आवत। काका? का हो? तुमसे पहले कुछ कहना है, परसों ही? हाँ, कुछ कहो तो रहा। काका, ये बीडीओ साहब हुआ, जौन पूछे हम बताए हो, कहियो लैट्रिन बाथरूम सब मिल गए, हमें आवासो मिल गए। अच्छा, अच्छा, हो, वो बतिया जो नजरा बताए रहा। हाँ, उहे, उहे। अच्छा, नेपाली भैया? अच्छा। हाँ, हाँ, वो बतिया फिट है। हाँ। अभी नहीं बताइए। नमस्ते, नमस्ते। तो पूछा जाए, का पूछा जात है? ये बताइए, सरकार के तरफ से जितनी भी सुविधाएं आई हैं, आप लोगों को मिला? जैसे आवास हुआ, लैट्रिन हुआ, उसके बाद में जैसे पेंशन वगैरह हुआ, ये सब दिलवाए प्रधान जी आप लोगों को? अरे साहेब, सरकार तो हमार इतना अच्छा है, इतना अच्छा है, इतना व्यवस्था दिहिस साहेब, इतना कि जीव खुश होइ गए। और अइबो कीन, ऐसन बात नाई है। मिला है, मिला है। हाँ, वो तो है ही है। अब साहेब का बताई, लेकिन अब हमरे सबके किस्मत खराब ही। क्या हुआ? अब यह है कि बलकवा तक का आवा साहेब, लेकिन घरा तक नाई पहुँचा हमरन के। यही तुम बोल रहे हो कि काम नहीं कराया, अभी देख लो, तुम्हारे सामने ही बोल रहे हैं, तुम्हारे गांव के ही है। अच्छा, काम करावे के बात है? हाँ। तो काम तो ये साहेब बहुत कराए, लेकिन तो कुछ देखान नाई आज तलुक साहेब। साफ साफ सुन लियो, नेपाली बताओ हो। हाँ, हाँ, बीडीओ साहब, काम ये बहुत करत है, लेकिन एको देखात नाई है। देखात, देखात है, काम देखात है। क्या दिख रहा है? अभी ये लोग साफ साफ बता रहे हैं कि काम आपने बहुत किया, लेकिन कुछ दिख नहीं रहा है। इसका मतलब आप जानते हो कि आपने कुछ काम नहीं कराया गांव वालों के लिए। ए, अच्छा, चलित है प्रधान जी, बाकी बतवाए लेहो। हाँ, हाँ। अब साहब हमरे चलित है, अब साफ साफ बताई दी, हमरन का साहब कुछू नाहीं मिला है। चलो हो। टटिया फरकम पहले रहत रहेन और आज भी रहित है। अब तो तुम गए। नाहीं बीडीओ साहब, ये बहुत बड़ा मक्कार हमरे गाँव में नहीं है। अच्छा। ये खातो हमरे है और दूसरे गाँव जाते हैं। अच्छा, अच्छा, मुझे तुम बताओगे? तुम अपने ही खुद फोन करके बुलाए उनको और तुम बता रहे हो वो मक्कार है। तुम मक्कार हो सबसे बड़े। देखिए प्रधान जी। बताइए सर। आपने अपने ग्राम सभा के लिए जितना भी काम कराया है, हाँ। वो तो मुझे पता लग गया। अब मैं लिख के डीएम साहब को दे दूंगा, वो आपको रखे या निरस्त करे, ये मैं नहीं जानता। बीडीओ साहब, एक बात कही? बोलिए। कही? जैसे ऐसा कोनो काम करो ना कि मामला ही रफा दफा या कुछ खर्चा बर्चा ले लिए। अच्छा, मैं तुम्हें घुसखोर दिख रहा हूँ, हाँ? अरे नाहीं बीडीओ साहब, हम कही थे 50,000 ले लो, मामला क्लियर कर दी। पैसे से कुछ नहीं होगा, ठीक है? 1 लाख ले ली। आप चाहे जितना भी दे दो, मैं नहीं कुछ करने वाला। ये भाई डीएम साहब को मुझे दिखाना पड़ेगा, नहीं मेरी नौकरी चली जाएगी, मैं क्या करूंगा? बीडीओ साहब का कोनो उपाय नहीं बाटे? कोई उपाय नहीं है, मैं चलता हूँ, ठीक है? नमस्ते प्रधान जी। नमस्ते। लालटेनवा माई जिंदगी झंड कर दी साहब।